जब से नैहरे चली गए बाटी, बिटिया पतोह जतनी बाटी, न काम करे के, न धाम करे के, गोबर कंडा कुल परा रहत है। अरे या मोरे भगवान, इतनी उपरी हम पाथ के गई रहे हैं, देखत है हियाँ को उपरी ना पड़ी बाटे। पता ना कौन भतार काटी, पूत काटी उठाए, लेकिन कुल उपरिये हमार। चार दिन के हम नैहरे चली गए, तो मार हमार उपरिये सब चोराए लइ जाती हैं। मेहनत हम करता ही, ई राम के मर्जी आटे। देखी तो आज चार दिन के हम चली गए नैहरे, तो गोबर गंधात है, दुआर मोर गंधात है। आजकल के जौन बिटिया पतोहू बाटिन, इनका सबका सहूर एक्को पैसा के बा नाय, सिर्फ उहे इंस्टाग्राम पे रील बनइहैं और बैठ के आराम से चूल्हा में खइहैं। एक ठे हमरे चहेटुआ बा, उ भगवती गाड़ा का जनी कहाँ घूमत बाटे, ई नाय आज गोबर ओबर और कुरई देई। जब से मामा किहाँ आइ गए ना, तब से हमरे नानी कहीं गोबर लेत आवा, गाय चराया आवा, सब हमरे काम अड़ाए रही हैं। मामा मिली तो उनका बताई थी। इस तो हमरे नानी यहाँ घरे 100 कोस दूर गोबरे पथी हैं। मामा के ससुर का आज बताई, जौन घूमे के कह दे अपनों का, और हमका नानी कहीं जा, ओका लेत आवा, ओका लेत आवा, सब काम हमरे काढ़े रही हैं। पता ना हमरे बुढ़ाई में कबो सुख मिले कि नहीं, ये सारी जिंदगी गोबरे पाथत रही। अब एक ठे हमरे चहेटुआ बाटे, उ भगवती गाड़ा कहे गोबर लिया, तबे तक सुनबे ना केस। ए नानी, ए नानी, गोबरवा कहाँ रखी? अरे भगवती गाड़ू गरुआन बाटा, रख देता ना हमरे खोपड़िया पे। देखा भगवती गाड़े के सही में पगलान है, का रे तै खाए खाए। उतार। तू ही तो कहू नानी हमरे खोपड़ी धई दे। पगलानी है तू खाए खाए। जैसे उन्हें पगलानी है, हमार पतोहिया, वैसे तू पगलाई गया हियाँ आए आए। नानी का अंड बंड बोलत है? का अंड बंड बोलते? तो का हमरे मुँह पे रखे के चाही? अब से हमसे गोबर ना मंगाऊ, मामा से मंगाऊ। तोरे मामोत भगवती गाड़ा खाए खाए मोटान बाटे, ओका कौनो काम कही देब सुनबे न करे। उ तो बस उहे दूध पिए, माठा खाए, बस इहे करे। का रे नानी, गइये लगाए दे का? अबई कहाँ लगाए भगवती गाड़ू, दूधवा जब लगाउब तहूँ पीबे ना दूधवा। चल ठीक है नानी, वैसे लगावे के टाइम होइ गया बाटे। हाँ, त लगावे के टाइम होइ गया बाटे, पता ना तोर ममवा गइया बान्हेस कि नाहीं। ई बताओ, बछौना बान्हे हा कि पियाइन बैठी बाटू? नाहीं नानी, उससे दूर है गइये से। नहीं, ठीक बा, बस ऐसन चाही। ठीक है नानी, हम चलते घरे, त एका पाथ किया आए। हाँ, पाथ की आउब, एका उपरी जतनी यहाँ का पहुँचवाउब बा घरे। का रे नानी, हमका लागत है उपरिये सब चोरा लइगेन का? अरे भगवती गाड़ू, चार महीना के हम नैहरे चली गए, चार दिन के, त हियाँ पूरी उपरिये उठा लइगेन हमार। पता ना कौन भतार काटिन के नजर में गड़ि गए बा हमार उपरिये। ठीक है नानी, अब हम तसला लइके आवत ही, सब उपरी ले चली था। हाँ, आज जितनी उपरी है का बेटवा पहुँचवाए देते। ठीक है, ठीक है। नहीं भगवती गाड़ी। दोस्तों, इस जमाने को क्या हो गया? का हो गोधन, का घूमत है? जौन तोहार भाईनवा चहेटुआ आए बा, काफी दिन से ही तोहरे घर ही बाटे। उ जाए ओए ना का घरे? जाए या ना जाए, ओसे हमरे माई से कमौत खूब करवावत हिन। गोबर ओबर सब हमरे माई ओही से बहवावत हिन, गाय ओय लगवावत हिन। हम एक्को काम ना करे, सारा दिन साइकिल लेके घूमित बस। तब तो यार गोधन तोहार बहुत बढ़िया काम है। हमरे माई चाहे जितना हमका बिगड़े, सारा काम ओही से करवाई थी। कहो तबे त हम देखत ही 2-3 महीने से ही पड़ा बा उ। जाते भैया मैच खेले, आज सट्टा ले आई ना। ठीक है, जा। हाँ। इतनी उपरी पात पात धई दी नहीं, अब हम चली जाब, कहूँ डोल जाब ना, तो माई हरे आई कि यहाँ उपरी चोराए ले जाए, भतार काटी। अब हम का देखत रहब कि हमार उपरी उठाए ले जाए ना, बहुत बुरा होइ जाए। जाई देखी गाय गोरू लगावे के बा अबे हमका। हे भगवान, न गाय गोरू के हमरे कुछ चारा दीना, न भूसा दीना। गाय गोरू हमार भूसा चारा बिना मरत हा। ए भगवती गाड़न पता ना है कहाँ घूमत रहत हिन। अरे चहेटुआ, ए गोधना आटा है। ए भगवती गाड़न देखाए ना है परतन, पता ना है कहाँ चला गा हा। मामा, मामा हो, नानी तोहका बोलावत नहीं, सुनात ना है? नहीं यार, जा तू इन जा। नानी तोहका बोलावत नहीं हमका? गोधना के का नाम है? हमार। तो नानी तोहका बोलाइन कि हमका? अरे मामा के यहाँ एक खातो आ, उल्टा दा हमका भेजता। एक महीने से हमरे के यहाँ पेला था, गाय लगवा को हम कह रुपया। ई सार मामा बहुत हरामी है, जब से के घरे आई तब से हमका ताना मारत रहत है। मामा सार, हमइन के भेज देत बोलाई हो का? कहे तू जा, गाय वाय हमइन के लगवावे कहीं है। ये भगवती गाड़न अबे तक सुने ना है, पता ना है कहाँ चला गा। हाँ। आवत ही नानी, ढेर के बरबरा ना कर, बता देते हैं। काहे बरबराई ना, संझत होए वाली बट गाय को बार लाग अबे तक। बोलबू गोधना को सार हमका भेज देत है। अब बेटवा तू ही तो खात पियत हा, का उ तो अपन मेहरारू लेके सोवत बाटे। ला पकड़ा, हम पानी लेके आवत ही। हाँ, पानी लिया। अब बात न हमसे होई, सुनाए मोर करेजा, तू दिहले बड़ा जा। ले नानी, एक पकड़ ले। एका पकड़ लेते ही जा, पहले लेरुआ छोड़ तो, बछौना छोड़ देबे, तब तो लागे गइया। रुक जा, छोड़ा तनी। हाँ। जब से ननियोरे माई आई ना, इनने परेशान हमका कइ डाए यहाँ। याद कर जहिया कुंवार रहलू। ए नानी, का करिए का? रुक, एका आगे कर तो बताई, एका छोड़ दे, पिए दे। ले पी ले, पी ले, पी ले। हाओ, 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 हाओ। छोड़ दे, छोड़ दे, छोड़। अब का करी नानी? अरे रुक जा, लगवावा ता, और का करबे? याद कर जहिया कुंवार रहलू, पियवा से पहिले हमार रहलू। वहीं खड़ा रहा। रे नानी तो मारा दिया है। मारे ना, वहीं खड़ा रहो। एका लेरुआ खींच, बछवा खींच। बछौना खींच, हाँ। लोटवा लियाओ। ले नानी, ले, पकड़, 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 पकड़। हाँ, ओकरे आगे करे रहे। एक ही गोधना है भगवती के आड़ा, पता ना है कहाँ सोवत परा है। गाय गोरू की जिम्मेदारी सब हमरे ऊपर दे देंगे। चूड़ियाँ बजाऊं के बजाऊं कंगना, बोल तुझे। देखा सारे का, इस तो ममवा हमका परेशान करे, वो परेशान करे है। चलो मुड़, ए, मुड़ चली आवत है। अरे भगवती गाड़े, ओका का डाहत है ते? जौन करे के बा तौन कर, ओका हुई ले खड़ा रहो। खड़ा तो आई नानी, खसार उमुर उमुर भागत है। हाँ, तो ले खड़ा रहो। ई गोधना है ना, जब से एकर शादी बियाह कइ दी भगवती गाड़े के, अपन मेहरारू लेके पसरा रहे। ई नाई गाय गोरू लगवाए ली। एक ही हमार नाते आए बाटे बेचारा, एक वजह से जान ला आज गाय गोरू घर दुआर सब चलत बाटे। अरे नानी, लगाए भव कि नाही? अरे भगवती गाड़ू, का लगाए भाई? बछवा उधर कर, हमका लगा रतिया में तोने पियाई ले का, एको दूध मिलत बा, एको लोटा त नाय भा बा। कहा था नानी लगाए भाई। ई नानी वो हमका डहात रहा, भूल गया। चलो मुट्ठा। गांव के बदल गइल हुलिया हो, अरे हुलिया हो, जब से आई चुलबुल।